चलो हमार बड़की जिज्जी, केका अगोरती हउ? अबे घटवा पर अतना भीड़ होइ जाए कि जगह वगह नाहीं मिले। काहे अब देर किहे हउ? चलो हमार बड़की जिज्जी। बूढ़ा का अगोरित हई दखिनहा, और केका अगोरित हई? देखाती नाहीं है बूढ़ा, न बहरवा है, न घरहिन महिया है। अब्बे अपने सब जनी चली जावा जाए, तो कहिया ई माई लोग रुकी नाहीं कि ला 2 मिनट रुकी जाई। चली गई माई बन बन सब जनी, तो यही मारा बूढ़ा टूढ़ा कहिया अगोरित हई। सही कहत हिउ हमार बड़की जिज्जी, अगोर लिया बूढ़ा कहिया तो चला जाए, नतहा बतहा घर बाटे, दूनो जनी नंदी आई ही, दूनो बुआ आई ही, आपन बुआ सास, आ कहिहैं बूढ़ा कि अगोरी नाहीं माई लोग, चली गई हम। अब्बे अपने सब जनी चला जावा जाए जाओ, त कर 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 किट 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 नाते बाते सामने लगाए देहैं, इज्जत उतार लेहैं। तो वैसे अच्छा बा बड़की जिज्जी कि बूढ़ा टूढ़ा कहिया अगोरी लियो सथवे चला जाए, नहीं तो सबके सामने तमाशा बनाए देहैं। ये हमार बड़की जिज्जी, जब तक बूढ़ा टूढ़ा नाहीं आवत ही, तब तक एको गनवे गाय देतू, सुन लीन जात हमरे सब। 4 दिन सखी रे, 3 दिन सखी रे, माई के फलवा चढ़ाइब गिन गिन सखी रे। भोरवे में छठी माई के कलसा उठाइब सखी, सिरवा झुकाइब। आए हाय रे माई के नरियल चढ़ाइब, आए हाय रे माई के नरियल चढ़ाइब। गंगा के जलवा में जोगवा रमा के, छठी माई के बार बार गोहरा के। गंगा के जलवा में जोगवा रमा के, छठी माई के बार बार गोहरा के। घाटे पर फल फूल सेब कोसिया भराइब सखी, सिरवा झुकाइब। आए हाय रे माई के नरियर चढ़ाइब, आए हाय रे माई के नरियर चढ़ाइब। कोसी भरल जगमग करे दियनवा, करेलू देरी माई चंचल होला मनवा। कोसी भरल जगमग करे दियनवा, करेलू देरी माई चंचल होला मनवा। दुनो परानी मिलके अर्घा चढ़ाइब सखी, सिरवा झुकाई। आए हाय रे माई के नारियल चढ़ाइब, आए हाय रे माई के नारियल चढ़ाइब। श्यामलाल कवि भक्ति में पागल, आशा कयास छठी माई में लागल। श्यामलाल कवि भक्ति में पागल, आशा कयास छठी माई में लागल। भक्तन का आस माई देली पुराई, सखी सिरवा झुकाई। आए हाय रे माई के नारियल चढ़ाई, आए हाय रे माई के नारियल चढ़ाई। भौजी लोग गयू नाई तोहरे सब जनी, अबहीं यही हयू। कैसे चली जाई पूनम, पता नहीं कहाँ ही तोहरे महतर्रा। का जनी कौने कोने में बिलमा जाई के घुसरी गए हैं, बिना उन्हें लेहे चली जाई, तो अबे सारा घर में मुड़े उठाई लिहैं, कर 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 किट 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 कई के। तुहैं पता है कहाँ गई ही तोहरे महतर्रा? भौजी हो, अम्मा, दोनों दीदी, दोनों बुआ, सब जनी पहलवे चली गई हैं। कही लाओ जल्दी से चली जाई, जगह वगह छेकाई लेई, नहीं बा मार मेहरारू, मार मेहरारू से भरी जाए, कहूँ जगह मिले नहीं पूजा पाठ करे का। तो हम चलित ही अपने तीनों भौजैयन का तैयार कई कई पठाओ। तो तोरे सब जनी अबहीं गयू नहीं, जल्दी जाओ भौजी तोरे सब जनी अब। कहाँ रह्यो तू? तो अबहीं तक कहाँ रह्यो तू? अबहीं इहे देखाई परियो है। अरे पहलवे निकर के बताए देहे होतियो, तो जब से हमरे सब जनी हियाँ खड़ी होइके तोरे महतर्रा कहिया अगोरित हई ना, तो अब तक हमरे सब जनी घाटे पहुँच गए होइत। चलो हमार बड़की जीजी, अब देरी ना करो, चलो, खड़े खड़े ही हमार गोड़ पिराए लाग। ए ललका दखिनहा, तुहैं कहूँ बूढ़ा देखाती हैं कि दोनों नंदियवे देखाती हैं कि दोनों बुआ देखाती हैं? तुहैं केउ कहूँ देखात है? बताओ दखिनहा, केउ नाहीं देखात है कि देखात है? बड़की जीजी, हमहू का केउ नाहीं देखात बाटे। आए रही अगहिये सब जनी जगह छेकावे कि यही धरतिया महिया सब जनी समाई गई। तब का करा जाए दखिनहा, बूढ़ा बिना पूजवा शुरू कइ दीन जाए करे का? तब का करबो बड़की जीजी, कब तक खड़ी होई के बूढ़ा कहिया अगोरबो यही पनिया महिया? घरा अतरा देर तक खड़ी होई के अगोरा गए, अब यहूँ खड़ी होई के बूढ़ा कहिया अगोरा जाए, तो गोड़ नाहीं पिराए लागे बड़की जीजी यही पनिया महिया? अब पनिया ठंडात बाटे। आ रही बुढ़ंचा वगाही हमरे सबका खाती जगह छेकावे, अपने बुढ़ंचा अलुआ होइ गई। देखित हई बड़की जिज्जी, बहुत दूर दूर तक नाई देखात ही, सबके सब नाई देखात ही, पता नाई कहाँ बाटी। ई नाई जनती बुढ़नचोई कि हमरे सब जनी एहके दबंग हई, दबंग। जहाँ हमरे सब जनी जाइत हई, तहाँ अपने आप जगह खाली होइ जात है। तो ये जगह छकावे आए रही, अपने अलुअप होइ गई बुढ़नचो। ए जाए दियो भौजी, अम्मा अम्मा कहिया ना अगोरो। तोरे तीनों चारों जनी पूजा पाठ करे कहिया आपन शुरू कइ दियो। का पता उनके सब जनी वह सइडिया हुआ एकदम ओहरिया, तो कब तक तोरे सब जनी खड़ी होइ के अगोरबू? पूजा करो भौजी लोग अब। ए भवानी परे जाए, अब हम केहू नहीं अगोरब अगोरब। जाए थी अब हम पूजा पाठ करे छठी मैया के। और हे नंदी रानी, तुहू ध्यान से देखो, अगले साल तुहू कहिया ऐसे पूजा करे के पड़े। हाँ बड़की भौजी, यही मारे तो हम आयन है देखई करती तो। ऐसे हमरो अगले साल बियाह होइ जाए, अगले साल छठी मैया का व्रत करब, बढ़िया से सेंदूर लगाई, बिंदी लगाई, अच्छे से तैयार होइ के और पानी में ही आई के हमहू तो पूजा करब। जब देखे रहब तब तो करब। तो देखो नंदी रानी, अखिया चिदोर चिदोरी के कैसे कैसे पूजा पाठ करा जात है, काव काव सामान लागत है, काव काव नहीं लागत, तो कुल ध्यान से देख लियो। जय हो छठी महारानी, यथा शक्ति तथा भक्ति, जौन हमरे जूरत आटत बाय तौन लइके आपके सेवा में हियाँ हाजिर हैं। अनजान होई के दीत हई महारानी, छठी महारानी, जान होई के लई लियो। गलती के भूल चूक माफ करो महारानी, हमार सुहाग बनाए रहो जब तक जी, जब तक सदा सुहागन रही। हमरे दोनों बाल गोपाल कहिया अकिल बुद्धि दियो, ज्ञान दियो, हमार घर परिवार सब कुशल मंगल से अच्छे से रहे, एसे सिवा और कुछ हमें नाई चाही। जय हो छठी महारानी, जय हो छठी महारानी। जय हो छठी महारानी, जय हो छठी महारानी। जौन भूल चूक भय हुए हमसे, तौन हमरो भूल चूक माफ करो। और हे छठी महारानी, इतना आशीर्वाद कृपा हम पर बनाए रहो, जब तक जी जब तक सदा सुहागन रही, दूध पूत मांग कोख से भरी रही। जय हो छठी महारानी, जय हो छठी महारानी, जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। भूल चूक जौन हमसे भय हुए तौन हमें माफ किहो। और हमार एक ठो बिनती सुन लियो छठी मैया, हमरे खानदान मा लव मैरिज के प्रथा चली आए बाय। हमार सास लव मैरिज किही, हमार बुआ सास दोनों किही, हमार तीनों नंद लव मैरिज किही, हमार कलुआ फुलगेना के चक्कर में हियाँ पड़ा है। तो हे छठी मैया, फुलगेना के चक्कर से हमरे बेटवा कहिया हटाए दियो, यहीं से हमार खानदान के ई बदल दियो कि हमारो लड़का लव मैरिज बियाह न करे। बस इतना हमार बिनती छठी मैया जरूर सुन लियो, हम पर इतना ध्यान करो, कृपा करो छठी मैया कि हमार लड़का कल्लू इतना भटक गए है कि कभो केहू से लव मैरिज शादी न करें, हमरे मर्जी से शादी करें। जय हो छठी मैया, इतना हमें आशीर्वाद दियो, जब तक जी जब तक सदा सुहागन रही, मांग कोख से हम भरी रही। जौन भूल चूक हमसे भय हुए, गलती के क्षमा करो। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। जय हो छठी महारानी, हम पर इतना कृपा दृष्टि बनाए रहो, जब तक जी जब तक सदा सुहागन रही। हमार भूल चूक माफ करो महतारी, काव मांगी हम, बिन मांगे हमें बेटवा पतोह नाती पोता सब कुछ दिहो, हमार घर परिवार सब भरा है, बस इतना हमें आशीर्वाद दियो, जे जहाँ है ते तहाँ खुशी मंगल से रहे। जय हो छठी महारानी, जय हो छठी महारानी। बोलो छठी मैया की जय। भौजी हो, अब कौनो गीतियो गाय दियो छठी माई के, पूजा उजा होई गए है तो। भोरवे मा नदिया नहाइला, अदिते मनाइला, अदिते मनाइला हो। भोरवे मा नदिया नहाइला, अदिते मनाइला, अदिते मनाइला। बाबा फुलवा अछतवा चढ़ाइला, तबही गुण गाइला हो। बाबा फुलवा अछतवा चढ़ाई, तबही गुण गाइला, तबही गुण गाइला। सिंदूरा से मांग हो सजौले रहिहा छठी मैया। सिंदूरा से मांग हो सजौले रहिहा छठी मैया। तोहरे सहारा मैया हमर पूरा परिवार बाय। सास ससुर देवर ननद से अंगना मर गुजार बाय। कबहु न टूटे मैया, कबहु न टूटे मैया, नैया के डोर हो सजौले रहिहा छठी मैया। सिंदूरा से मांग हो सजौले रहिहा छठी मैया। सिंदूरा से मांग हो सजौले। नाही दिहिउ हे मैया रउए सजनवा, रउए के आरी पासे खनके मोर कंगनवा, गोदिया म खेले हमरे जोड़ुआ ललनवा, कबहू न टूटे मैया, कबहू न टूटे मैया, नेहिया के डोर हो सजौले रहिहा छठी मैया, सेंदुरा से मांगी हो सजौले रहिहा छठी मैया। सेंदुरा से मांगी हो सजौले रहिहा छठी मैया। तन मन धन से मैया करी थे पूजनवा, तबही दिहु हे मैया गोदी में ललनवा। हरदम रखिहा मैया, हरदम रखिहा मैया, चरनिया के पास हो सजौले रहिहा छठी मैया, सेंदुरा से मांगी हो सजौले रहिहा छठी मैया। सुनिला ए छठ मैया, सुनिला ए छठ मैया, करी फरियाद हो तोहार, भक्ति बसी रहै हमरे तन मन प्राण में, तोहार भक्ति बसी रहै। हमें जवन मांगिन तवन मिला सजना, भाग्य खुला सच हुआ मेरा सपना। जय छठी मैया, जय छठी मैया, हमें इतना आशीर्वाद दियो मैया, हरा भरा रहे मेरा घर अंगना। जय छठी मैया, जय छठी मैया, सास हमारी देवी जैसी, ससुर हमारे देवता जैसे, पति हमारे विष्णु जैसे, प्यारी देवरनिये बहना जैसी, देवर हमारे लक्ष्मण जैसे। जय छठी।